पतोहिया, कौनो बाटा रे? ए, कौनो बाटा रे? ए पतोहिया, ए, पानी दाना दतुइन चाहत रहा रे सब, अबे दोपहर भय आवत बा। कौनो नतिये बाटा रे? का चिल्लात हो बकर बकर सब रोज से? हाँ? हम ऐसे चिल्लात बने रहत हो? हाँ? शांत ना रहत बने तो का घंटा? हट जाए चिल्लात शुरू। बक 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 बक। हम ऐसे बने रहत। का बने हो? हाँ? कुछ समझदारी नहीं ना। बुढ़ाई गऊ, सहूर नाहीं बा तोरे। चिल्लात हो बकर बकर। कतौ निकल जाए, तो धान का चिल्लात शुरू कर दिए थे घर में। अब का करी, भूख प्यास लगी रही, भूख मारी मरत रहे, तब चिल्लात रहे। कुछ मिला ना है बेटा? अबे क्या मिला? अरे, कौनो ना दे? नाही, कौनो ना दे। बा, बुढ़ाई जाए हमार सब संस्था बा। संस्था बा। बड़ी समस्या बा हमें तो सामने। हाँ, बात समस्या ही बा। चला, का कही जाए? जीवन में इतना किहा गा, ना कौनो काम का ना दिखात। परिवार है पूरे। जैसे पतोहिया बा, वैसे नतियवा बा। कुल इतना जीवन में काम किहा गा, कुल व्यर्थ होई गया। हम आपन बियाह किहा, घर दुआर बनवाए, खेती बारी लिखाए, उन्हन के पढ़ाए लिखाए। बेटवा के बियाह किहा, पतोह आए ससुरी कौनो लायक नाहीं, देख ना सकत बुढ़ापा। यह मड़ई बा मिला हमें सब, ये टुटई खटिया, ये में गुजारा करे के बा। चला, आगे भगवान है। बा भोगहिन के, बा भोगहिन के। पतोहिया, हे पतोहिया, सुन, सुन, सुन। का बा? का चिल्लात रहत हो? सबेर भर चिल्लाए चालू कर देबू जानू। हाँ, दुनू जने गिधवा गिधइन यस बैठ बैठ दांत पीसत रही, दांत पीसत रही हो। का बा? का चिल्लात हो? हाँ? ए, खाना पानी बना बा? जब बने तब तो भेजवाउब। हाँ? सब हाँ जुटी तही करत तही, का करी? चिल्लाए लागत हो। चल तही बनाउब, अबे बना ना ने। जाने, भा भेंसार भक चिल्लाए लगही दुनू जने। ओ देखा हो, खटत खटत हमार जीव निकरा जात बा। तबीयत वैसे ऊपर से खराब बा। दूसरे दुनू जने बैठ बैठ चिल्लात हत गए। चल तही बनाउब, त भेजवाउब, त पेलू बैठ बैठ। हाँ, दू दू जने बैठा हैं, का करी? चल तही बनाउब, देखत ही साग सब्जी बा कि नाहीं, कुछ जुगाड़ करे के परत। तोहई का, तोहई बैठ बैठ बैठा रहबो दुनू जने। तू ओहर ओहर खटाई के त हमई परत बा ना, हाँ? बस खाली मुँह डोलाइ देबू, चकरियस। हाँ, ओ देखल हो। अरे, आपसे खाली खनवई मांगत रहे बूढ़ी बूढ़, खाली खवही बिदा मांगत रहे। मांगत हू ठीक है, जब कई लेब तब तो भेजवाउब। का कपरवा खात हू? भा भैंसा भग तोहार चालू भे तोहार सुनी। का चिचियात हू? चिचियाई न हो, हाँ। चिचियाई न, गीध है सब बैठा हाथ गया है, चिचियाई न। अबे आई हो ऊपर से हमसे जबान लड़ाऊ, उपार लेब झोंटा बता देत है, हमसे ठीक खाए न। चल तही बनाउब तो भेजवाउब, जाने हो? किचिर, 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 भा भैंसार भक मुँह डोलई ले आगन का, रड़क का। खाए लिहो, खूब खियाऊ। अरे, ऐसन ऐसन बोलत रही हो, हम बहुत बर्दाश्त किहा। अब खाली लाते मुका बाकी बा। वो धुरान धुरे हमर तोहाई लगत जिंदगी बेकार हो जाए। बहुत वाहियात बा। बहुत वाहियात बा। जान भी आई गई। हाँ? अब तो पेट भर गया बा, अब सस पतोहू काम ना आई। भर के पेट ना? हाँ, भर गया पेट। फिर जिन मांगो। ना, अब मंगबे हाँ, करब। तो बिल्कुल जिन मांगो। हम ना मांगब। अरे राम, राम, राम। धन्य हो रे। अरे पतोहू, धन्य हो। ऐसे पतोह सबका ही मिले। सुन ले हो न पतोहू का? हाँ, सुन ले। गिद्ध गिद्धिन बनाएस। अब खाली मारे का बाकी बा। गए घसीटा नाथ में, बहुत पतोह देखा। लेकिन तोहई पास के रहो, तोहरे पास के पे आइगा। अरे हमरे पास के पे नहीं आइगा। वही गलती के आज सजा मिलत बा। सजा मिली ना? हाँ, सजा अबे मिली। ना मिली। अरे एक दाईं मारे समय चार ठे दतवा टूट गया रहा। अरे मोरी हम तोके बताए नहीं। अब बात झगड़ा कर लेबू। अब रहाइस ना आए बे अब। अब रहाइस समझा कैसे होए? तू समझा? अरे अब गलती के अब हाँ, समझा खूब, समझा। समझे हो तू? पतोह लियाए हो ना? लियाए तो रहे, हम ना जानत रहे, अइसन पतोह मिल जाए। ला खा, खाए लखो। अब हाँ खाए के लिया धर दे, खाए के पेट भर जाता है। खाना बनवा, कुल लिया के दा करा, बस खाली चाँप चाँप सोइहीं दिन भर। हला ला, ला चाँपा, हुरा, ठूसा, बर्तनवा खिंचबा, बैठा है। बर्तनवा कहाँ बा रे बुढ़िया? हला ला। ला, इम धई देत ही, खाए ले। आ खाए के बाद नल बा, वाह, हुईं जाए जाए पानी पी लिहे। इम नाई दे ऊपर, हाँ? डाल दे। हला, ला। हला, सब्जी बनाए रही हो, खाए ले। खाए ले, खाए के करे बाद टांग पसार पसार सोवत जा। इन्हें कहत जाबा कुछ एहर ओहर काम कइ ले, बैठे बैठे वाला काम कइ ले। वो बैठी ही कढ़ैया हुरि लेही, ठूस लेही, वो सोइहीं दिन भर। इन्हें कहीं बैठे बैठे लहसुने छोलि नाई, सब्जिये चीरि नाई, कुछ न करिहीं। रड़क। बस बुढ़ाई जाई, अब जांगर ना आई, अब छिलने पाऊ। ले खाए ले, जवन पतोह आइबे, खूब बढ़िया खाना बनवत है, खूब बढ़िया बर्तन में खाए बे देत बा। ले खा, लखत का हुआ हो, चिल्लात रहू सब रंग से। अब का करी, न चिल्लाए तो मिलबो तो न करे। उठावा, उठावा। अरे राम, राम, राम। बार पतोह, बार पतोह। खा जा, खा जा, खा जा, जल्दी देखा। दादा, ई का करता है? खाना खात है बचवा। ये खाना खाए जात है? अरे राम राम, ई तो जब से पतोहिया आए तब से ऐसे देत, ऐसे खाई। काहे बताया ना एक्को तो तुझे? अरे का बताए बचवा, तू पढ़ाई चला जात है, कतौ रहता ना है मौके से। हम कहा था सारी व्यवस्था बनाई तोहरे है कि हम का कहिया तो हमरे मम्मी का है और बाबू का है। अब वो ना रहा थी बने के देत ही, बहुत कहे सुने, अब काहे बताउत ना, न दादी बतावत है, ना बतावत है, आप संगे इतना होता है, को बर्तन इतना दुनिया घर में गांजा बाटे, तो खिया जाता है मछीना में। आज बड़े मौके पहुंच गया। देख। आज इतवार ना होते तो हम तो यह देख पाए। और बतावा तू हमें एको दाई। देख ले, ऐसे खाना मिले, ऐसे ढंग से खाए तू। धरा पहले खाना तू, खाना धरा। खाए के ना खाना तो ऐसे के। अब एकर व्यवस्था ही होए। हे दादी। हाँ भैया। दादा। हाँ। कहत रहे कि एका छिनवा जौन है ने, हाँ। एका चल का कही जात है, दादी तू चल धोई दे, और एका फोरे तो है, धोते के, धोए के लेके अबू, वहीं गिरात फूट जाए, ओकरे बाद हम बताओ सारी व्यवस्था। जा, उठा, उठा, हाँ। उठा, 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 हाँ। उठा। चला त। उठा, धोवा। आओ। ओहो भैया। हाँ दादी। एका फोड़ देब तोहर माई जिए न दे। तू चिंता जिन कर। हाँ। जब दादा दादी बना रही है, सारी व्यवस्था उनकर बनाई है, तो तू सब टेंशन जिन ले, सारी व्यवस्था हम करब। चला पहले फोरा था। चला बढ़िया बा। हाँ, चल, आओ। तो बढ़िया धो। हाथ धो उठा। आओ। नाही, आओ बताओ तही। अरे पटका खिसी आगे फूट जाए थे। पटका। बस ठीक भा, अब एका सारी झंझट दूर होई आज से। काहे तुम्हार कोहा बोरू है, ये सब ना, हम कोहा में काहे के मार तू बोरू है? हमार हथवा काम ना आई थे, अब हथवा तो तू बताए दे हो तू। अब का करी, हथवा काम ना आई थे। तू बताए हो तू तो हम कोहा हाथ से ले चलाओ, काहे तू बोरू कोहा हमारा हम ला जाए। का करी? तू काहे कोहा बोरू बार कोहा जोड़ा है, हम ना जाए, हम ना। हम ना जोड़े के चाहिए। काहे फोड़ू तू, हम ना जाए थे। अब का करी, हथवा हमार काम ना आई थे। ना मार जोड़ा हम ना जाना, वो हम काहे तुम्हार गिराक बोरू हम ना जाए, हम का हे भैया? का बचाई? ये कोहा फोड़ दे दादी गिरा के। तो फोड़ दी, तो फोड़ दी भैया, काहे तू एका बदे बहुत रोवत गावत है? नहीं। अरे नाही बचई, जिन करा। नाही, नाही, हमार कोहा जोड़े, हम ना जाए, हमार कोहा जोड़े। कैसे फूट गए? दादी गिरा दी, फूट गई। ए जात भैया, उनको वो ऐसे बटवाई कहीं रड़का, तू जिन रोवा भैया, तोहे हम, तू काहे परेशान है, हम दूसर कोहा लियाई देब ना। ना, मैं यही कोहा चाहे। अरे पुरान धुरान रहा भैया, फूट गया, फूट गया, काहे ओका बदे बहुत खिसियात है? ना, हमें यही कोहा चाहे। अरे भैया, दूसर लियाई देब, मान जा, मान जा भैया, रिसिया जिन, जिन चल। जाए, हम कुछ ना जाए, तो भाई, मैं ये जाए, बता। अरे भैया, पुरान धुरान रहा, ओका बदे काहे बहुत खिसियात है, ओका का करबा लेके? हम यही कोहा हम तो दादा दादी खियावत रहो ना मम्मी। हाँ। तो यही सोचत रहे कि अब दादा दादी जब ना रहिए, खत्म हो जाइए, तो यही कोहा में तोहे पापा खियाउब हम। अरे मोरी माई। यही भी ना हमें का तू कोहा हमें चाहे, हम दूसर कोहा ना लेबे, बता देता ही हम। हम यही कोहा लेबे। अरे। हाँ। तो इतना दिन हम यही कोहा हमरे दादा दादी खियाए रहू, ओसे ना रहिए, नहीं कोहा हम तोहे से अब खियाउब। हे भैया, हाँ। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमें माफ कर भैया, आज के बाद हम ऐसा न करब। हम तो जनता ही नहीं रहे कि तू एका बदे नंगान है, हैं? भैया, हम ऐसा गलती नंगाब तो दादी एक बहाना, मम्मी एक बहाना रहा। खड़ी हो पहले तू। ई घर दुआर और खेत कियारी जितनी लिखावा गा, बनाई के व्यवस्था केकर बनावा है, ये तय बताओ हमसे। कुल तोहरे भैया उनका है, दादा दादी का। दादा दादी के है ने? हम का ओकर दादा के नीचे तू आए हो, दादा तोहरे नीचे आए, पहले ही बतावा हमें आज। नहीं भैया, हम उनके नीचे आए हैं। देखे के ग रहा तोहई? वही ग रहे बुढ़ऊ। केकरे बेटवा के संग तोहार बियाह भा बा? उनके बेटवा के संग है। कुल उन्हें भा बा ना? हाँ। सारी व्यवस्था उनकर है, और दादी क्या है, ओकरे बाद तू का गई जात हो, उनका खियावत हो रोज कोहा में, और पता ना पिया बताई। हे भैया, अब गलती होइ गई, अब कब हम ऐसन गलती न करब। हम एका जनता ही नहीं रहे। एक बात जान ल, आजुक बाद दादा के और दादी के हमरे कोनो भी कष्ट भा, आजुक बाद मड़ई में न रहिहैं, बिस्तरा लगावा, घरे में बैठी है और मालिक बन के रहिहैं। नाही ते बुढ़ाई द्याई, तोहरे संगे उहई हम व्यवस्था करब, जौन तू हमरे दादा दादी संगे करे। नहीं भैया, वैसन गलती न होए भैया, माफ कर दे। हमसे गलती नहीं, दादी से माना, चला दादा के लगे। दादी से गलती माना। हम मानब दे तैयार है भैया, हम ना जानत रहे कि यही हाल हमारे साथ हो। ए बूढ़ा, हमें माफ कर दे, अब कभो ऐसन गलती ना होए बूढ़ा। अम्मा। माफ कर दे, जा। चला खड़ी, पहले तू बैठे, बैठे, अब नीचे ना बैठे वो। दादा से गलती मान। हे बूढ़ा, मैं माफ कर दे, अब ऐसन गलती कभो न करब। अरे, अरे। जवन किहा, किहा, अब कभो ऐसन न करब। हम जनता ही नहीं रहे हमारे साथे ऐसन होए। ई कहाँ से तोके मालूम है? हे दादा। कौन गलती की हो? दादा हो, माफ कर दे, माफ कर दे। अब एकरे बाद दोबारा गलती करे तो माफ करे के काबिल नाहीं हइन, माफ जिन किहे। ठीक बा नाती। हाँ। ठीक कहत है। तोहार बाटे के ख्याल करत, तोरे कहे पे माफ कर देते। जा। ए, सुन, मम्मी, तुरंत जे बिस्तरा लगाओ। जात है भैया। लगाओ, हम ले आके दादा का होते वहीं बैठी हैं। ठीक भैया। तुरंत जा, बिस्तरा लगाओ। मम्मी। हाँ, आवा लिया भैया। हाँ, लियावा भैया, लियावा। चला, चला बूढ़ा। चला। आवा। बैठे। दादी बैठ। ऊपर बैठ, ऊपर। दादा, आज के बाद ई दुनो जने बिस्तरा जवन है, आपका है, उ दादी के है। अच्छा, और घरे का आप मालिक है और हमेशा ही लेटबा। और जवन तोहे देख होए आदेश आप देबा, दूसरे का आदेश पालन न करबा। बताए तही आपसे निवेदन बा। ठीक बा नाती। हाँ। बड़ा बढ़िया, बड़ा बढ़िया, ना सोचे रहे। हाँ। कैसन जगह बिस्तरा, खटिया मटिया का दे। काहे ना, कुल तोहार है। जिंदगी तो बीत गई मड़ैया में, थोड़ा बाकी बा। एक बार बतावे का प्रयास ना किहे हमें। चला, कौनो बात ना, जब से सोचा तब से ठीक बा। ओलरा बाबा। अरे बात। ए मम्मी, अरे राम। एक पैर और दबाई दे, ओकरे बाद खाना पीने की व्यवस्था कर, ठीक से रहे अपन। हाँ, और हम जाते हैं, हमें बाजार जाए के बा। ठीक। हाँ, अब कुछ गड़बड़ ना हो चाहे। ठीक भैया।